अरे मोरी मैया हो, आय बहिनी, केतनी जोर ठंडी आज होत बा। आय बहिनी, जाड़ के मारा आज हमार करेजवा हिल जात बा। आय तहार करेजवा हिल जात बा अम्मा, हम तो थर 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 कांपत हई ठंडिया के मारा। आय मोटका, इतनी मोट न होतू तब और तू थर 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 कांपतू। कहो बूढ़ा, एके मतलब जे मोट रहत ओके ठंडिये नाई लागत। चुपाई मारे बैठी रहा, तापत हऊ तो तापा, हमसे लड़ाई न थामा। भिनौखा, भिनौखा। अब बहिनी बूढ़ा हमका देखे बरी रहत ही, हाँ, नहीं के। बनवारी क माई, ए बनवारी क माई। यह ले, एक जनी और आके फाट परी। कहाँ हऊ हो बनवारी क माई, बोलत ना हऊ कुछ। आवा हो झिंगई क माई, आवा, ये बैठी आई अंगनवा में है, तपता बारे है। आ बहिनी के साथ अंगनवा में तपता बार दे हऊ। ए आवा बहिनी आवा, आवा तू तापा आवा। आ बहिनी आज अंगनवा में तपता बार दे हऊ कैसे? आ बहिनी जनतिन यहाँ बहरवा इतना कोहिरा परत बाटे, शीत झरती बाटे। तो बहिनी हम कहे लावा आज यही अंगनवा में बार दे तपतावा। बहिनी ये जान लो कि जाड़ के मारे एकदम हालत खराब बा, हालत। अरे फुरे हो बहिनी, बहुत जोर ठंडी होत बा। आ अचानक ये 2 दिना से ठंडिया बढ़ गया ज्यादा। ये बहिनी एक महीना ठंडिया होबे करे, ओकरे बाद बहिनी खिचड़ी आई जाए, खिचड़ी के बाद ठंडी वंडी खत्म हो जाए। हाँ बहिनी, उ तो बतिया हइये बा, आधे मांगे कंबर कांधे। बहिनी एक महीना जवन बा तवन होए ठंडी जम के। नईकी दुलहिन, अरे ए नईकी दुलहिन, नईका। केतना प्रेम से बढ़ावती हैं हमरे बूढ़ा नईका का, देखती है बहिनी, भुलाई गई हमरे बूढ़ा हमका। हाँ, का हुआ अम्मा, का बुलावत रहू? अरे दुल्हनिया, ई कहत है तोर काकी आया है, दो तो बहिनी तो चाय वाला आओ तंची तो। अच्छा अम्मा। क्या छौ मोटका दुलहिन, तुहूँ बैठी हो तब तो तापे, खाबो अब नाई बनावे बा का तुमका? यह देखा, आई गई बूढ़ा कानून करे। अरे मोटका दुलहिन, तुही से कहत ही हो। का बा, का कहत है? अरे इहे कहत हई, बैठी यहाँ तपता उपता तापे, खाबो अब नाई बनावे बा का? नाही, आज खाना पीना ना बने, आज सब बरत भूखा है, बरत। अरे बहिनी, आज ना जौन नईकी दुल्हनिया बा, नईका, नईका, आज वनके ड्यूटी बा, आज वही बनाई है खाब। यही ताई मोटकी बैठी बा तापे। अच्छा, अच्छा, अब समझो बहिनी। अच्छा, मने की ड्यूटी लाग बा सबके। ओसरी लगाई दिहे हऊ, एक दिन वह बनाई है, एक दिन वह। अरे नाही बहिनी, ओसरी पोसरी नाही लागी बाटे। नईका दुलहिन कही कि अम्मा आज हम बनाऊ, तो हम कहन बहिनी बनाई डारा तुहिन। बहिनी रोजे तो बनावत है, मोटकी बनावे, ललकी बनावे, दखिनाही बनावे, अब आज तुहिन बनाई डारा का है। बहिनी चला बहुत भले बा। अरे बनावे के चाही, काहे ना बनाए बहिनी, सबका बनावे के चाही। हाँ अम्मा चाहिए पिया। लावा बच्चा लावा। मुला एक बात बाय बनवारी क माई। का दीदी का? अरे जौन तहार नईकी दुल्हनिया बा ना, अरे मुला माने के परे बहुत नीकी बाटे। ना बहिनी ध्यान दिया था तुमका। देखा तू, एक दाव कहू तुरंत दौड़ी गए। तहार बहिनी सब बतिया मानत है। अरे तो और का दीदी, तबे तो हमार बनवरिया बियाह कइके ला है। ते गुण ढंग कुल नीक रहा तबे। अरे गुनी ढंगी मेहरारू से बियाह कइके ला है हमार बनवरिया। हाँ, बहुत गुनी ढंगी है। एके मतलब हमार गुण ढंग नाई ठीक बा। ए दुलहिन, नईका, ए नईका। हाँ अम्मा, का बा? अरे दुलहिन, आज खेतवा में हम गए रहे हैं तो देखेन बहिनी बहुत बथुआ गच्छान रहा, तो लालच लाग गए बहिनी। हम कहे लावा खोटे चली, तो उहे का कहते बथुआ काट लिहू और आलू चार ठी काट लिहू, वही के बढ़िया छौंक भूज के साग बनाई डालू चटकोर के, और वही भुजिया का भात बहिनी, वही ढेरी हम बा चौरा भुजिया वाला, ओमा से निकाल लिहू जितना बनवे के होए बहिनी, बनाई डालू आज साग और भात बढ़िया से, चोख चटकार बढ़िया बनाऊ छौंक भूज के बहिनी। अच्छा अम्मा ठीक बा। बहिनी सगवा तंची लुटपुटे बनाऊ जानू, और ढेरिया में से निकाल लू बहिनी चौरा भुजिया का। कहा जीजी, आ सगवा तंची लुटपुट के रहत है, तब बहिनी बन मजा आवत है साग भात खाए में। हाँ बहिनी, हाँ, हाँ। ई अरवा चौरा का भात रहा है, तब तो और मजा आवत है, दुई को और खाए लिए मनई। अरे दुल्हनिया ये, अरे रोटिया जौन बना, हथपैया बनाऊ, हथपैया हाथ से बढ़िया पीट पीट के। ई कंडी के आगी में सेक के बढ़िया रोटी बनाऊ, फूली फूली। अच्छा अम्मा, अच्छा। बहिनी बहुत रोज होइ गया साग और भात और हथपैया रोटी नाई खाई है। बहिनी आज अपने नईकी दुल्हनिया कहे ही बनावे का, आ देखा हमरे मन के बनाए तो खाब बहिनी मजे से। बहिनी हमरे नईकी दुल्हनिया के अलावा और केहू के तो सहूरे नाई ना। हमरे घरे महिया ई चार ठी हथपैया रोटी बनाई दिए। अरे दीदी, अब का, अब सब जनी भरा से गैस जलावे, और वह पातर पातर छुटुक्की असत रोटी सेक सेक धई दिए। बहिनी तब के जमाना में हमरे सबके जमाना रहा, बहिनी हथपैया रोटी बनाया जात रहा, और बहिनी कंडी के आगे में बढ़िया सेका जात रहा है उलट पलट के। जब खावा जाए तब मजा आवत रहा बहिनी हथपैया रोटी खाए का। तो अब के बिटिया पतोह बहिनी सहूरे नाई ने। बहिनी पहिले के जमाना, पहिले के जमाना रहा। देखियो बहिनी, देखो पचाही के, लाइके दोनों बुढ़ंचा का चाय दे दिही। हम बहिनी यहीं बगल में बैठी है, हमका नाई दी एक बूंद चाय, बतावा लेन के। हाँ बहिनी, मने कि हमार कौनो बैलुए नाई है घरे में। अरे अपन बेटवा, हाँ, नहीं तो जब देखा तब ची पी, ची पी लगाए बाटे। गेदहरा हुए कि गेदहरा के पूँछ हुए, जब तब से चू चा पू पा लगाए बहिनी ना। हेलो बड़की जिज्जी, तू ही सम्हारा, आज तक हम इस गेदहरा बहिनी नाई देखे रहन। अरे तो दखिनहा दुलहिन उ गेदहरा हुए तो रोए हइये। अरे नाही काकी, गेदहरा सबके रोवत है, लेकिन इनकी के नाई रोते जानियो। कौ घड़ी जो कहा चुपाई मारे रहे, कब से हमहू ललका जिज्जी खिलावत है ये का। बोला ये टी टों लगाए हैं। दखिनहा चुपाई मारे रहो, बताइ देत हई, हमरे बेटवा कुछ कहू ना। का सुरेमन तहर बेटवा बा? देखा हमार बेटवा चाहे जैसन हुए। अल्ला ला ला, अल्ला ला ला, मेरा लाडा बाबू बेटा है। आई देखत हऊ बहिनी, हमार बेटवा इतना बढ़िया हंसत बाटे, आ इनके सबही कहत हई कि रोवत बाटे। त चलत ही ना हो, खेलावे के मारा चलत ही बहाना मारे। अरे मोटकी पतोहिया रे, बनवरिया कहिया फोन नाई के रहा? हम का जानी, हमरे लगे का करे फोन करिहे, जेके लगे करे खोए तेके लगे करिहे कि हमरे लगे। अरे मोटको, नईकी दुल्हनिया तो कहत ही रही है नयका कि फोनवा के रहे हैं और बड़की जिज्जी के लगा कहे कि पैसा लगाए है, पैसा के खाता में है। और 1000 निकलवा के दे दिहु नईकी दुल्हनिया का, और 1000 तू अपन धई लिहु, 1000 नयका दे दिहु। अरे मोरी दैया, ई बुढ़िया का जानी कैसे कुल बतिया पता चल जात है। आ का मुँहा बाए हऊ, फोनवा के रहा बनवरिया कि नाई? का भय, के तो रहे कलिया रतिया की फोनवा, तो का भय? बनवरिया तोरे खतवा पैसा भेजे बा 2000? हाँ, भेजे तो हैं, तो का भय? हाँ, तो कहे बा बनवरिया, 1000 रुपया निकलवाई के और जाके दे दिहु बनवरिया ओका नईकी का, तो अपन जाए सूटर उटर खरीद ले, और 1000 जौन बचे ओके तू अपनी ताई सूटर उटर खरीद लिहु। इहे बनवरिया कहे बा। चाहे खरीदे सूटर और चाहे खरीदे साल, हम एक पैसा न देबे, तो चवन्नी न देबो हमा से। का रे मोटकी, जब बनवरिया कहे बा त काहे ना देबे? जब 2000 लगाए बा तो 1000 तू ले ला, 1000 नईकी दे दा। फुटही कौड़ी न देब, फुटही कौड़ी न देब, बूढ़ा हम हमा से वनका। चाहे 2000 लगाए हो, चाहे लगाए हो 10,000। ए अम्मा, अम्मा हो, चला खाना बन गया बा, खाई लिया। चल बहिनी चल, चल परसू, आवत हई। पनिया गरमाई दी अम्मा, पनिया, गरम पानी पीबू? बहिनी हाँ गरमाई दे। एक लोटा पनिया धई दू वही भदेलिया में, गरम हो जाए। अच्छा अम्मा ठीक बा। आए बहिनी, हमहू ठंडिया मा हियाँ गरमे पनिया पीत है। चला हो बहिरा बहिनी, खाए खुआए तो चला तू खाए ला साग भात दुई कवर। बथुआ के साग और भुजिया के भात और हथपैया रोटी बढ़िया गरम गरम। हमार नईकी पतोहिया बनाए बा। अब बहिनी, हेतना प्रेम से कहत यहाँ तो चला दुई कवर खाई ले। हाँ, चला दीदी चला। काहे ना, चला खावा जाए। हम जात है अबहीं तो मोटकौ, तुमका तो हम बाद में देखब। देखत यह बहिनी, पहिले हमार बूढ़ा हमार केतना मान जान करती रही, मुला जब से ही आइ गे नईकी डइनिया, तब से हमार बूढ़ा हमका भुलाइ गई। अब बहिनी हुए चाहे जवन, यनका तो हम हियाँ से भगाइन के दम लियब। हाँ, नाही तो बिल्कुल चिंता न करें, यनका तो हम हियाँ से खदियन के दम लियब। सगवा ठीक बना बा अम्मा? अरे नायिका, एकदम बहुत बढ़िया, मस्त, मजेदार। बहुत बढ़िया खाना बनाए हो बहिनी, इतना बढ़िया खाना तो हम अपने पूरी जिंदगी में नाय खाए रहेन। अरे दुलहिनिया, इतना सुंदर साग बना बा, इतना चटकुअर, इतना चटपटा कि का बतउबे करी। बहिनी, इतना सुंदर चटपटा साग तो हम कबहू नाय खाए रहेन। बहुत बढ़िया बना बा हो बहिनी, बहुत बढ़िया। हाँ नयका पतोहा, हाँ सही बात है, बहुत बढ़िया बना बाटे। ला, ला नयका ला, यही के खुशी मा हम तुमका नए डिजाइन के सोने का हार देत हई। ला बहिनी ला, ई तहार गिफ्ट हुए, गिफ्ट। ला बहिनी, ई सोने का हार हुए, पूरा डायमंड से जड़ा हुआ। बहिनी, पूरे हरवा में केवल नगे नगे देखात बा, चम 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 चम। आय अम्मा, ये कुल के कवन जरूरत रही, रहाई द्या। बहिनी, हम अपने खुशी से देत हई हो, हे ला, लइ ल्या। ए दुलहिनिया, का इतना सोचत विचारत यहा? आ जब मिलत बा त लइके धई लेवा आपन। अम्मा, जब देत यहा त लावा लइ ले फिर। अरे दुलहिनिया, एका ले जाए के चुप्पे मा धई ले, चुप्पे मा। मोटकी ओटकी ना देखाए और ना बताए। एका हम तुमका अपने खुशी से देत हई बहिनी। नयका पतोह, आज तुम्हरे मन के खाना बनाई दे है ना, तो ही नाते खुशी से देत हई।